अरे जा रहे हैं दादा, जा रहे हैं, बप्पा हमार जीव जा रहे हैं। भैया, हे भैया। हाँ भैया। इधर कहूँ तालगढ़ में पानी भरा होई भैया? तालगढ़ में? ये ई पेड़ देखत हो? हाँ। एकरे वह पार थोड़ा और आगे जाबो तो हुआँ फुल पानी भरा है, हुआँ पोखरम भैया। अच्छा भैया, बहुत धन्यवाद भैया बतावे के लिए। हाँ, ठीक है, चला जाओ। अच्छा, तो हम मैदान करे जाइत है, देखा करिहो। हाँ, तू मैदान करब हम देखी, का मने नाच गाय के हग्गत हो? अरे नाही भैया, हमरे कहे के मतलब है कि हम मैदान निपट जाई, हमार बैगवा देखा करो। अच्छा, अरे तो सीधा बताओ, कहाँ से चला आया हो, उल्टा सीधा बात बोला करत हो। ऐसे तो है। हाँ, हाँ, ऐसे बहुत जोर लाग है जाए। एक से एक पागल मिल जावा करते हैं, हमहू कहिया। अरे कल्लू है नाम मेरा, चोरी है काम मेरा, चोरी तो करना, पैसा तो लूटना। हेलो भाई, बैग कतरे के लायो? अरे पता नहीं कितने के लाए भैया, बैग ही हमार ना होए। का यार भैया, सुबेरे से कोई तुहे मजाक करे वाला नाहीं मिला रहा का? अब बैग तू लिहा हो तब तहार ना होए तब कोई दूसरे को का? का बात करत हो भैया, मने हम जिंदगी में झूठ नाहीं बोला, महतारी कसम खाए कहते ई बैग हमार नाहीं होए। चलो ठीक है, कौनो बात नहीं, जब तहार ना होए तो कौन दिक्कत है, हल्का बहुत है बैग ही। चलिए था भैया, जय राम। बहुत राहत मिला मैदान से। अरे भैया। हाँ? बैगवा का किहो? बैगवा? हाँ। अरे एक जने लइ गए भैया, आए रहे। बैगवा लइ गए? हाँ। हमार बैगवा दूसर के लेके चला गया, रोक्यो ना आवा का? रोक्यो? अरे यार, तू कहे रहा कि देखा करो, तो हम देखा करत रहन, रोके के थोड़ी कहे रहा। अरे यार, ये हमार कौन में तो एकदम बौरहा आदमी हो का? मने तुम्हें कहे के देखा करो तो तू देखा करियो, रोकिहो ना कोई लेके चला जाए। अरे यार, तुम्हें हम बौरहा लागे थे, तो हम देखा के हम बाकायदा देखत रहन का यार। अरे यार, कौने बौरहा के पाला, किधर गवा भैया? या ऐसे, ऐसे गवा है। बताओ, भलाई तो जमाने ना है यार, कोई मदद भी करो, ऐसी तैसी कह के चला जात है। आवे दो आज इन्हें ससुरौ का, यहाँ इनके गोड़ हाथ तोड़ के ना बटोर देहन, तब आज हमारा नाव नाहीं जो ये दिन भर छुछुआत है। ए, ए, हियाँ, हियाँ, हियाँ। का बे बप्पा? कहाँ रहे ससुरो? कहाँ मारत रहे हो, आय? ए, फ्री में नाय घूमत रहन। हैं? बहुत दिन से टिकोरा के चटनी नाय खाए रहन, तो वह कलुआ के बगिया में गए रहन तूरे। अब जैसे पहला डंडा मारन, ऐसे कलुआ के बप्पा के देखे ना आवन, सट से भाग के आया हन। वह ससुरो यही सिखायन है कि दूसरे के चोरी चंडालाई करो, हैं? इतना दिन से चटनी खाए मन रहा अपना, तो लेके आवत रहे, हम चला जाए दादा, हम तो बहुत कच्चा होइ गए है, पूरा मटिया घर होइ जाए, ना तो ये कहूँ कुछ करे, ना तो कहूँ परदेस जाए, बिल्कुल कच्चा करे है, जिधर से देखो उधर से घिल्ले आवत है 24 घंटा। मने पूरा घर के काम हम करी, अगुवारस पिछवारा ले, हम ही खड़कियावत कि कोई काम नाहीं करी तो हम। ससुरो, सबेरे उठन, गोबर हम कहाड़ा काढ़ा, दुआरा हम बहारा, गाय नदा सानी हम किया, सबेरे से तहार पता नाहीं है। अब यही में तहार काम न चले, तहार कौनो दवाई बनावे पड़े, नाहीं तो हाथ से हमरे निकल जाबो, पता है। मने ई बताओ, टिकोरा ले आए हुए तो ओकर चटनी तू ना खाते? ससुरो, हम टिकोरा चटनी हम नहीं खाइत है, हमें इच्छा नहीं, हमें खाए कोई तो मोल खरीद ले, चोरी थोड़ो करबे। अच्छा लाओ, खाना वाना कुछ बनाया हो तो खाई। हाँ, हाँ, खाओ काहे ना, खाओ काहे ना, कमाई लावत हो रोज रोज, बस पहुँचो तुरंते लाओ खाना खाई, ओकरे बाद में चलो टहरो। तब का करे, बाप बनो रहा, लड़का कमाइबो खोइबो ना तब का करबो? दादा के साला आँख देखाइबे, आँख देखाइबे, हैं? हमसे आँख देखाइबे, कराई ना वरक, और साला आँख देखावत है। जाओ चुप्पे सार खाना रखा है, निकाल के खाई लो, ज्यादा बोलबो तो धई देब लात, मर जाबो तुरंत। तोरे ऐसे तैसे करो, हे देखो हाल, जबान लड़ावत है, हमसे जबान लड़ावत है। बप्पा पहले के खाना नाहीं बनाए पावत है। अरे बप्पा। हाँ? कवन मेर खाना वाना बनावत हो? दाली में इतना नमक भर दियो कि मुँह तर नाहीं जात रहा हो। तो ससुरऊ नहीं के कौनो ये बावर्ची लगाए हन के खाबो तब तो वह बनाई है तब तो खाबो। अरे जौन बनाए पाए थे तौन बनाए थे। अरे बप्पा एक बात बताओ। हैं? ई कुर्ता उर्ता सब पहरे तेल पूजे गए रहे हो कहूँ? अरे तो जैसे हाउ बिल्कुल भगचोंदर है तो मानो हमरे ख्याल से। मतलब तेल पूजे गए ना कि चोंगई क्या 10 बरना उनके बाप देहिन ना, वही में सब मिला है। अच्छा, अच्छा। हाँ। तो तकिया कहाँ रखे हो? ए, सुनो, सुनो, तकिया नहीं है ना, जौन कंटा मारब कि तहार आँख भर लदाई नीचे होइ जाए। सुनो, गयन है स्कूली में बात कर आवा है प्रिंसिपल साहेब से, कहा है, "साहेब, हाथ गोड़ जोड़ के कौनो मेर कहा है कि एक ठो हमरे नालायक लड़का है, वका कौनो मेर राख लेते हो, कामे पे लगाए लेते हो, जौन इच्छा होई तौन दिहो, लेकिन घूमे टहरे फुर्सत पा जब।" चुप्पे चले जा हुआँ स्कूल में, प्रिंसिपल साहेब से मिलो, वह तुहका कौनो न कौनो काम बताइ देउ, सुन लो। कौनो गलती होए के ना चाही कि तो मारब गोड़ तहार टूटिन जाई। स्कूल में ना जाबे, कुल लड़के कहत है कि मास्टर वास्टर बहुत तेज मारत है लड़के अबे के। तुमका पढ़े भेजित है कि काम करे भेजित है, हैं? काम करे के है? हाँ, हम काम करे के है, तुहार नौकरी लगवाई देबे। तब्बो हम ना जाबे, हम यहीं रहबे, ना जाओ। जाबो, ना जाबो, ससुरो उठाई लाठी, अब्बे गोड़ तहार तूर देब तुरंतै। चुप्पे निकल जाओ कहित है। चले जाओ, हुआँ बात करे ने, बताइ दियो हमार नाव कि बप्पा भेजिन, जाओ। यह जो नहरिया किनरवा स्कूल है, वही? हाँ, हाँ, वही वाले में जाओ और बताइ दो, कौनो हरकत बाजी सुनी नहीं, जान लो, जाओ, जल्दी जाओ, निकलो। अरे कच्चा कहि दिन, अब तो जाहे के परी। यह स्कूल तो बप्पा बताइन ना। चली देखी अंदर। अरे बाप रे, इतना बड़ा स्कूल। अब यहाँ महिया हम प्रिंसिपल साहब के ऑफिस कहाँ हेरी? पूछे के परी लागत है कोई से। ए बच्चों, क्लास के अंदर जाओ। अरे चपरासी भैया, प्रिंसिपल सर के ऑफिस कहाँ है? हैं? हम तुमको चपरासी लगते हैं? हम ही हैं प्रिंसिपल, बोलो क्या काम है? अरे माफ करो साहब, माफ करो, हम पहचान ना पाएन आपका। बप्पा हमार ढेलई प्रसाद भेजिन ना कि ये स्कूल में चपरासी के जगह खाली है, तो हुआँ जाओ बात करें, काम धाम करो। हाँ, हाँ, ढेलई प्रसाद सवेरे हमारे पास आए थे। हाँ। ठीक है, तो तुम्हारा काम यही है कि साफ सफाई करना है स्कूल और घंटी वंटी लगाना रहेगा और पेड़ पौधों को पानी देना रहेगा। तो ऐसा करो, तुम पहला काम यही करो कि पेड़ पौधों को पानी दे दो, उधर बाल्टी रखी हुई है, जाओ फटाक से। ठीक, और दे करके फिर ऑफिस में आके मिलो मुझसे। ठीक, ठीक साहब। काम तो इतना फ्रेश कइ दिया बा कि प्रिंसिपल साहब हमरे ऊपर खुश होइ जाए आज इन पहले दिने। हाँ तो भैया, फटाफट सब लोग बताओ, के के पियासा हो? हाँ, एक्को जने बोलते ना है। अरे भैया, जल्दी बताओ, घाम लागत है, हमें और काम करे के है। क्या बताऊँ, ही घमो में कच्चा करे हैं। ये काम करित है, पानी सबका कत्ती धइ जाइत है, जकरे जकरे पियास लगा होई, सब पी लियो भैया। बहुत काम है हमें, तोहरे हिम बझाए रहबो तो कोई काम ना होई, कहूँ प्रिंसिपल साहब गुस्साए जइहें तो डटबो करिहें हमें। यह लो, यह लो भैया, तोहरो शांति होइ गई। अब जेकरे जेकरे पियास लागी, पानी भर के रख जाई तो सब जने पी लिया करो। और हमें बहुत काम है, हम चलित है अब। ओहो, बड़ी गर्मी है, तनी सा छहाई ली, तब साहब का बताई कि अब दूसर काम बताओ। पानी तो सबका दे दिहन है। अरे भैया चिंगी। हाँ साहब। सब पौधन का पानी दिहो नाई? पानी नाई दिहन? मने सबका पानी दे आएन। अरे मने मोटर चलुए नाई करे तो पानी कैसे दिहो हो? जा साहब, मोटर चालू करे का जरूरत है, नल से भर के सबका ठंडा पानी दिहा हन। हैं? चलो तनिक दिखाओ। आओ। काम इतना बढ़िया करे हन कि हमरे कामे में तनको कमी निकारिन नाई पइबो। या देखो, जितना पानी भर के गए रहन उतना है, एक्को दाना नाई पीन। भाई ये कौन सा तरीका है? बदतमीज बेवकूफ, ऐसे पौधों को पानी दिया जाता है? मनुष्य हैं पौधे जो ऐसे गिलास से पानी पिएंगे? मने साहब, 1 घंटा खड़ा होके सबसे पूछेन कि भैया के के पानी पीबो, कोई बोलबे नाई कि हमें दूसर काम करे रहा, यही लिए हम सबका भर के दे गेन कि भैया जेकरे पियास लागी ते पानी पी लिया करो यही में की। नहीं, नहीं, हम समझ गए, समझ गए हम, तुम बहुत बड़े नालायक हो, समझ गए हम। अच्छा ठीक है साहब, छोड़ो, अब दूसर काम बताओ, चली करी जल्दी से हम। काम बताएं? हाँ। चलो, काम बताते हैं तुमको हम। हैं? का भाई साहब, भाई साहब, काव कह देन हम? हट! आज के बाद नजर ना आना यहाँ। चले आते हैं, पता नहीं कहाँ से नौकरी करेंगे। बताओ, अब काम भी एकदम सही से करेन, ओकरे बादो कहत है ना आयो हियाँ काम करे। बप्पा से हम कहत रहेन ना भेजो हमें, ना भेजो, हम रखिहैं ना हमें। लेव बेइज्जती कइ के भगाइ दिहिन। हम जानत रहेन, जानत रहेन कि हमें अपने हियाँ रखिहैं ना, भगाइन दिहैं। लेकिन हमार बाप है एक जने कि हर बात पर हमें मरता ही रहत है, मरता ही रहत है। अब ना गए हुए तो मार हियाँ लौटाए दे होते। तो ले आटा पिसाई ले। अच्छा दादा, अच्छा दादा। अरे, तोका कहाँ भेजन ना रे? कहाँ भेजन ना है? कहाँ आइ गया? हैं? पप्पा, हम गए रहेन जहाँ तू भेजे रहा, हाँ? लेकिन मैं हमें भगाए दिन। भगाई देहिन? हाँ। अरे ऐसे कैसे भगाई देहिन दादा? मने बहिन सबेरन गोड़ हाथ जोड़ के आवा कहिन, जाओ लड़का का अपने भेजो, अब यहाँ हम काम में लगाई लेबै। मने बप्पा जवन वो काम कहिन, एकदम सही सही हम काम करेन, ओकरे बादो कहिन तू काम लायक ना हो, भाग जाओ यहाँ से। हाँ, ऐसे कैसे? तो कुछ जरूर गलती करे होए। बताओ, बताओ कौन काम कहिन ना? मने वह हमसे कहिन कि जितना फूल है सबका पानी दे दियो। हाँ। अब हम गिलास में भर भर के सबका दे दिहन। हाँ। कहिन भैया और काम लागी तो बतायो। ओकरे बाद हम जाके बैठ गए, बस वो देखिन, बस वो भड़क गए हमरे ऊपर। हाँ, तोरे के, जाओ दादा, जाओ, तोहरे मोट अकिल पर हैया पड़ जाए। अरे कहे ना पानी दे दो तो फूले का कोई भर भर गिलास के पानी देत है कि फूले में पानी डावत है? सत्यानाश पे तो मर जाबो तो कौनो करम लायक ना रह जाबो, हमें लागत है दादा। तू कुछो ना कहबो, सोचा ना कौनो वैसे काम देवाई दी, पानी वानी देबो, आराम से सिरजा रहबो, मेहनतो ना पड़ी, लेकिन तै यही लायक नाहीं है, तै यही लायक नाहीं है। चलते चलते कौनो सेठ के लगे तुहे कह दे, और जब तै दिन भर बोरा ढोइबे, तब तै दुरुस्त होबे। चल, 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 तू चल। अरे, सेठ जी नमस्कार। हाँ? सेठ जी, अरे, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे, ढेलई भैया। हाँ, सेठ जी। ओहो, बहुत दिन बाद मिले ढेलई। कहाँ रहत हो ऐसा? अरे सेठ जी, जाना जात है, गरीब आदमी, किसान मनई। ओहो। आपन खेती पाती करित है और कहाँ रहबे? अरे मित्र, इतना दिन से तुहें हेरत रहेन, कहाँ चला गयो रहा बताओ, कब्बो इधर आयो भी नहीं। अब सेठ जी का करी, मेहनत मजदूरी ना करबे तो मर जाबे, जाना जात है किसान आदमी, तो खेतिन पाती से मौका नहीं मिलता है, तो एक दुइ साल इधर आए नहीं पाए। अच्छा, अच्छा, बैठो, बैठो। बहुत परम मित्र हुए हमार भैया ये। बचपन मा साथन पढ़ा गा, साथन दोनों जने टिफिन लेके जाई, तब ये हमारे मा के खाए, हम इनके मा के। बहुत परम मित्र है। आज लेकिन देख लो, गाँव मा रह के क्या हाल बनाए लेकिन इनका देखो, बुढ़ाई ये हम देखो वहीं वैसे धरा है। देखो सेठ जी का करे, देखो सेठ जी हमार लड़का होए। अच्छा, अच्छा, नमस्ते बेटा, नमस्ते। देखो सेठ जी, ऐसा है, बहुत जरूरी काम से आए ना। हैं? अरे? बहुत परेशान हन सेठ जी। का है, देखो, बताओ। हमार लड़का होए भाई, का पढ़ाई लिखाई तो पाए नहीं, इतना पैसा रुपया तो रहा नहीं। अच्छा। अब यही सोची था सेठ जी कि कहूँ आपके पास अगर काम धंधा होए तो इन्हें 2 रुपया लाग जाए, रोजी रोजगार करे लागे। बस अतरे? यही काम रहा सेठ जी। अरे काम तो बहुत है रे, हियो दुकान पा, आगे गोदाम पा, काम बहुत बढ़ा दीन है ना, अबकी होलसेल ले लीन। अरे हाँ सेठ जी, सुना रहा हमहू के सेठ जी के काम बहुत तेज फैल गया है, लेकिन आए नाहीं पाएन मिले भाई। कोई बात नहीं, ठीक है, इनका तो जान लो आपन दुकान है, इनके लिए क्या दिक्कत है? तो सेठ जी ना हुआ तो इन्हें राख लेते हो, आपन काम धंधा जो ना आप बताइबो वह का ये करी हैं। घर के लड़िका यस रही हैं, पूरा जिम्मेदारी इन्हें दे देबे, कोई बात नहीं है। अरे, अब हमार लड़िका, तोहार लड़िका कोनो बाटा है? नहीं, का नहीं, बात कह दो? सही कहा था सेठ जी। मित्रता पा मने, ओहो। तब सेठ जी, का कहा जाता है, इन्हें भेजी? ठीक है, हाँ, बिल्कुल, अब इनका छोड़ के जाओ, इनकी जिम्मेदारी हमार। ठीक है, सेठ जी। इनका काम धंधा सिखाए और ये बस ठीक है, तुम अब ये सेठ जी घर रहत है तो दिन भर घूमता ही रहे। कुछ चाय पानी पी लो तुम। नहीं, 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 सेठ जी, बहुत देर होता है, खेते में इंजन लगाया हुआ है। बहुत दिन बाद मिला गा है। अरे सेठ जी, चाय पानी न पियाओ। चलो ठीक है, शाम का आओ, ठीक। तब पिया जाए। ठीक, आयो जरूर संध्या का। बिल्कुल, बिल्कुल, सेठ जी, नमस्कार। थोड़ा सा ठीक से काम करे, जब सेठ जी कहीं हटाई। हाँ, ठीक है, ऐसा है बेटा, अंदर आओ और गोदाम के अंदर जाओ और चलो तुम्हें सारा काम बताई थे, ठीक है? ठीक है। चलो, आओ। अरे हाँ, हाँ, रुको, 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 रुको। याद आएगा, बज गए 12:30। एक काम करो, हम जाए के भोजन करे घरे, तो हम जाए थे घरे भोजन करे। ठीक। भोजन करके आई थे, तोहरे लिए टिफिन ले, खाए पी के कुछ आयो है? नहीं खाया हम। ए, ठीक है, टिफिन लेके आई थे और यहीं रहे हो। जैसे एमान सब देखो, सामान जौन है, सब पर रेट लिखा है, सब वही बिकत है। अगर कौनो चीज ना समझ पायो तो हमें फोन कर लिहो, ठीक है? मोबाइल या रखा है, देखो वह दुकान वाली, ठीक है, ठीक है। नंबर हमार ऊपर है, वही से फोन करो, तुम्हें बता देबे। नहीं, 1 घंटा में हम आई थे, कोनो दिक्कत नहीं है, ठीक है? ठीक है मालिक, हाँ, देखो दुकान हम आई थे, ठीक, ठीक है। जान लो तोहरे दुकान है, घर के है। ठीक है, ठीक है। हाँ, एक कोनो दिक्कत ना लिहो, कोई चीज के कोनो चिंता नहीं है। अजगर करे न चाकरी, पंछी करे न काम। दास मलूखा कह गए, सबके दाता राम। अलख निरंजन, अलख निरंजन। अरे, बालक। जय सिया राम बाबा। अरे बेटा, लागत है, ऐसा प्रतीत होता है हमें कि तू बहुत बड़ा व्यापारी हो। अरे महाराज, बहुत बड़ा नहीं, लेकिन छोटा मोटा व्यापारी हन आपके आशीर्वाद से। अरे बालक, ऐसा है, 100 रुपया के मदद करो हमें, हम चारों धाम यात्रा जाए रहे हैं। अच्छा, अच्छा, अरे बहुत अच्छी बात है। हम महाराज, हम तो कब्बो जाए नहीं पाए थे यात्रा वात्रा, का करी, पेट के बहुत बड़ा रोगी हन। 1 घंटा मैदान जाए के पड़त है, ठिकात नाई है। कुछ ऐसा मंत्र हो तो यहू के लिए कुछ दे दो हमरे। अरे मंत्र नहीं बालक, वहाँ जाए के अरदास लगाई कि ऐसा है, व्यापारी जी का पेट बिल्कुल सही कर दो। आप हमें 100 रुपया दो, आपका भगवान 100 करोड़ रुपया दे। बिल्कुल महाराज, यह लो, 100 रुपया आप ले लो। अरे महाराज, 50 रुपया बा जेबिया में है, जल्दीबाजी में दुकान से आयन। ऐसा आप 50 ले लो, बाकी हमार महेशभारी चौराहा पर जनरल स्टोर है, जायसवाल जनरल स्टोर। बताए दिहो, नानमून सेठ भेजिन ही, और वह दुकान पर चिनगी नाव के एक ठो लड़िका है हमार नौकर। अच्छा, अच्छा। वही से कह दो कि 50 वो आपका दे देई। ठीक है बालक, ठीक है। ठीक, अलख निरंजन। बाबा, हमरे लिए जरूर हुआँ जाए के कुछ अरदास लगाई दिहो। अरे बिल्कुल बच्चा, बिल्कुल। हाँ, ठीक है। नानमून सेठ धोबीपुर वाले। ठीक, ठीक, ठीक। अलख निरंजन, मुर्गा फंस गा, चलो तो भैया। अलख निरंजन, अलख निरंजन। बाबा। खुश रहो बालक। बालक, तहार नाव चिनगी है? हाँ बाबा, हाँ। सेठ के नाम नानमून है? हाँ बाबा। बालक, तहार सेठ नानमून हमें 1 लाख रुपया चार धाम यात्रा के लिए देक कहिन रहा। अच्छा, अच्छा। तो 50 तो वे दे चुके हैं और 50 देक कहिन ही। तो ऐसा है, हमें 50 दे दो, हम चार धाम यात्रा के लिए निकलित है। तब बाबा जी, हम अपने मने तो ना दे पाइब, एक बार जी अपने सेठ के लगे फोन लगा के पूछ ली। बिल्कुल, बिल्कुल बालक, बिल्कुल। पूछ लो कि 50 देक कहिन ही कि नाई कहिन ही। हाँ, ठीक है, ठीक है, पूछी थे बाबा। हेलो। हाँ सेठ जी। हाँ, हाँ, बोलो बेटा। हाँ, एक जने बाबा आया है दुकान पर, तो वही कहत है कि 50 दिहिन ही सेठ जी और 50 बाकी है दिए। हाँ, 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 बिल्कुल, बिल्कुल। तो 50 इनमें, हाँ। बेटा, गल्ला में पैसा रखा है और 50 सेठ जी का तुरंत दे दो, ठीक है? चार धाम यात्रा के लिए कहना हो। अच्छा, अच्छा, ठीक है सेठ जी, तो हम दे दीत है ना। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है सेठ जी। सही कहो बाबा, रुक जाओ, रुको, दीत है, तुरंत दीत है हम। हैं? निकालो बालक, बहुत जल्दी है। या लो, या लो बाबा, ये पूरे 50 है। अलख निरंजन, अलख निरंजन। रेखाएं मस्तक की चमक रही हैं, बहुत जल्दी आपका उज्जवल भविष्य है। जय हो बाबा, अलख निरंजन। चिनगी बेटा। हाँ मालिक। या लो देखो, एमन खाना है तहार, और तुरंत अब्बे खाई लिहो। बहुत अच्छा काम किहो, जौन हमसे पूछ के तो पैसा दियो है। हाँ मालिक। कोई भी काम करे से पहले पूछो। हाँ मालिक। जब सीख जाबो तब कोई दिक्कत ना है पूछे। हाँ, हाँ, ठीक मालिक। ऐसा है, गल्ला में 50,000 रुपया रखा है, दियो तो तनी पेमेंट देके, एक ठो पार्टी का हम देके आई थे, तो तू खाना खाओ। ई जौन 50,000 दे के ओकरे अलावा और रखा है 50,000 मालिक? 50,000 कौन देक कहेन हा? अरे जौन बाबा जी आ रहे, कह रहे हो कि 50,000 दे दिहो। 50,000? 50,000 देक कहेन हा कि 50 देक कहेन हा? आय? बाबा तो कहिन कि 50,000 देक कहिन सेठ जी। हैं? तो हमसे तो पूछो ना कि 50 देक है, तो 50 कहेन हा देक कि 50,000 कहेन हा? तो 50-50 कहो तो हम जाने वह 50,000 में बतिया करत हो। अरे दादा मारो बर्बाद कर दो, 50,000 दे दियो बाबा के यहाँ। हाँ। हैं? अच्छा निकलो तो, निकलो तो दुकान से बताए, निकलो, इधर आओ, इधर आओ। ये बताओ, तुसे कहेन ना पूछ के कौनो काम करो, बिना पूछे काहे 50,000 दे दियो? मालिक, फोनवा लगा के पूछबे तो किहन रहा। तो पूछो ना, 50,000 कहो रहा। गलती होइ गई मालिक। गलती नहीं, निकलो, निकलो यहाँ से। तुहैं तो अपने मित्र के जौन है ओका एहसान के ऊपर जौन है रख लेन है, मित्रता के वजह से तुम्हारे सब बंटाधार कर दियो, साफ कर दियो हमार। जो कौन दिखाए परिवार के बाद दुकान पर, निकल जाओ इधर से। ए, साले सब बर्बाद कर दी, छोड़ दे। दिल ये पागल दिल मेरा, हर पल तुझे आवाज दे। अरे चिनगी, मेरे मित्र, मेरे भाई, मेरे दोस्त, मेरे यार, तुम कहाँ थे? कब से ढूंढ रहा था यार तुमको। बे यार ढलाई भाई, मूड खराब है यार, हमें ना परेशान करो यार। मूड? मूड खराब है? का भा यार? यार, जितना मनई हमें मिलत है, सब हमें कहत है, "तू बेवकूफ हो, तू चूतिया हो, तू नकारा हो, तू नाकाम हो।" अरे, हम का करी यार, बहुत परेशान होइ गए। अरे, हमरे मित्र का ऐसा के कहा? के कहा यार, बताओ, नाम बताओ साले। दुनिया कहा तो कहा, हमार बाप एक जने है, वो नहीं कहा था यार, वो जो सेठ है, चौराहा दुकान है, वही कहिन, वो जो नहरी लगे स्कूल है, वहीं के प्रिंसिपल कहिस यार, सब हमें बेवकूफ है कहा था। अरे यार, वो सब साला चूतिया है यार, चिनगी भाई। एक बात सुन ले चिनगी भाई, तोरे ऐसा यार आदमी ढूंढना ये दुनिया संसार में मुश्किल है। सीधा पिसान सतुआ बांध के कोई हेरे जाए तो चिंगी ऐसा आदमी ना पाए। और बुद्धिमान, बुद्धिमान तोरे इतना तो खतम है चिंगी भाई। वाह ढेला भाई वाह, हम्मे तुहीं खाली समझ पायो पूरे इलाका में, और सब तो हम्मे समझे नाहीं पाए। लेकिन एक बात और है चिंगी भाई। हाँ? तुमका अपने आप पर भरोसा नाहीं है, लेकिन चलो ओकर दवाई हमरे पास है, तू हमरे साथे चलो और 10 मिनट बाद तू खुद कहबो कि हमरे इतना समझदार, बुद्धिमान, बलवान ये दुनिया में कोई नहीं है। कौनो दवाई है का ढेला भाई? अरे, बहुत अच्छी दवाई है, पीने के बाद में सब भुनगा नजर आते हैं साले। पीने के बाद? और क्या? सिरप उरप है कौनो का? अरे, बड़ी अच्छी सिरप है भैया। अरे ढेला भाई, ले चलो हमें दवाओ ओका यार, बहुत जरूरत है हमें ओका। चलो यार, आज से तुम्हारा दुख दूर। आज से कोई दिक्कत नहीं, मैं उधर से अभी आया हूँ ना। अच्छा, अच्छा। हाँ, चलो। तब बहुत ताजगी है तुम्हारे अंदर। बहुत ताजगी है। ओ सेठ जी, सेठ जी, ओ सेठ जी। हैं? अरे, चिंगी? नमस्ते सेठ जी। हैं? जब तुम्हें कहेन ना कि दोबारा हियाँ देखाई ना पड़ो, काहे आओ? चल निकल, निकल हियाँ से। अरे सेठ जी, बात सुनो हमार पहले। आप कहो रहा कि दुकाने पर न नजर आयो, घरे थोड़ी कहो रहा। हैं, दारू पी के आए हो हियाँ हंगामा करे? निकल जाओ हियाँ से। ना, ना सेठ जी, भगाओ ना, हमें कोई काम दे दो, आपके हियाँ रही हम, और हम कहूँ ना जाबे आपका छोड़ के। हैं? हाँ। चलिए, तो ऐसा है, 50,000 के नुकसान करिस ही ससुर हमार। अगर राख ली तो 50,000 रुपयो अपन कम से कम निकाल लेब इनके तनख्वाह से। और ओकर गलती बिल्कुल नहीं रहा, हमहू कहेन ना 50, अब हजार के बातें नहीं भा रहा, तो वही थोड़ा सा गलत होइगा, लड़िका सही है। चलो ठीक है, ऐसा है कि तू हियाँ रहो, अब घर के देखभाल करो, तुम्हें दुकान पर नहीं जाए का हियाँ से। ठीक है, ठीक? हाँ। अब हम जाइत है बहरे, सारा परिवार जा चुका है पार्टी में ससुराल, और हमहू जाइत है, निकलित है, ठीक है? और अंदर से हम ताला मार दीत है, तू हियाँ रात भर रखाओ, सुबेरे मिला जाए। ठीक, यहीं लेट जाओ। ठीक है। हम आइत है सामान लिहा। देखो, वो ताला अंदर से वहाँ ताला लगा है, हाँ। और एका अब बाहर से ताला लगाए दीत है, ठीक है? और चाबी धइ लो, खोलो ना रात में, चोरी ना हो पावे, ठीक है? चोरी तो बिल्कुल नहीं हुई सेठ जी, आप बिल्कुल ना टेंशन लो। ठीक है, एका रखे रहो और यहीं लेटो, सुबेरे मिलबे, ठीक है? ठीक है, ठीक है, सुबेरे। सेठ जी। ठीक है। वाह ढेला भाई वाह। अरे, अरे, ई का करत हो भैया? ताला काहे तूरत हो? चोरी करे जात हो का? अरे नहीं, नहीं भैया, नहीं, नहीं, चोरी नहीं करत रहे। अरे, ई तो हमार हालात हमें चोरी करे मजबूर कर देत। घरे छोट छोट लड़के बच्चे हैं, भूखन मरत हैं, खाए का अनाज ना है, बहुत गरीबी है, एकरे लिए चोरी करत रहे। लेकिन एक बात तो नहीं जानत हो कि चोरी करब कितना बड़ा पाप है। देखो, कहा का है, का? का कहो भैया? अरे कुछ नहीं, का कहत हो भैया? कहित है कि चोरी ना करो भाई, मेहनत मजदूरी करके कमाई लो, लेकिन चोरी जिंदगी में ना करो। काहे कि अगर चोरी करो तो वहाँ ऊपर जानत हो, जब जाबो ना तो नरक में जाबो, नरक में डायरेक्ट। अरे नरक में नहीं, हमें ऊपर वाले ही भेजिन है कि तू अपने बाल बच्चन का जियाओ चोरी चकारी कई के कोनो में। अच्छा, अच्छा, ऐसा बात है। हाँ तो भैया। रुको, रुको, रुको। यह लो, ये ताला के चाबी होय। हाँ। ले लियो का तो खोल लो, अंदर चला जाओ, और हिसाब से तो तोहार इच्छा हो तो तुम ले लो, बाकी चोरी ना करो। अरे भैया, हम अपने खाए भरे के लिए ज्यादा कौन काम? हाँ, वही बात है, चोरी वोरी ना करा करो, बहुत गलत काम है। साथ मिला कहो। ओहो, बड़ा हुई लाग है। सुतबे करी तो लिखम। अरे दादा, बड़ा वजन है। लाओ, सोइगा का लागत है। तो पूरा घर का माल साफो कर लिया है, कोई दिक्कत नहीं है। अरे दादा, बड़ा बढ़िया आदमी मिल गया दादा। अपने घर में अपने चोरी कराई दे, कहे जौन मर्जी कहे तौन लूट ले जाओ। चला लागत है थोड़ा ही। आहा, झाड़ू पोछा सब कर दीन है, अब थोड़ा आराम कर ली तो दूसर काम शुरू करी। ओहो। मालिक, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। अरे चिंगी। हाँ मालिक। रात बढ़िया से कटा? हाँ, एकदम आराम से, कोनो दिक्कत ना है। ताला कैसे खुला है? एका तो सुबेरे खोल दिन मालिक, झाड़ू वाड़ू निकाले के रहा ना। अच्छा, अच्छा, ठीक है, बैठो, बैठो। कोई बात नहीं। अरे चिंगी। हाँ, का बात है? ये बताओ, मने अलमारी खुली पड़ी है, पैसा गायब है, 2 लाख रुपया रखा रहा, कहाँ गवा? पैसा गायब है? चोरी कराए दिहो? हाँ, का कहत हो मालिक, चोरी? चोरी तो बिल्कुल ना होए दिया ना, मने पूरी रात हिये सूता रहेन हम। अरे तो मने पैसवा कहाँ गायब होगा? अलमारी भी खुली पड़ी है, हैं? पैसा गायब होइ गया है? तो पैसा तो चोर लइ गया मालिक, हमें लागत है तो। चोर लइ गया? हाँ। तो मने तू का करते हो, हैं? कहत हो कि चोरी नहीं भा, ओकरे बाद चोर पैसा लइ गा, हैं? मालिक, चोरी तो बिल्कुल ना होए दिहन, जैसा आप कह रहे हो, आपके हुकुम के एकदम पालन करेन हम, हिये रहेन, आवा रहा मनई, और चोरी होए ना दिहन, लेकिन हम। आवा रहा मनई, का मतलब? मिला आवा रहा रतिया में हिया। हैं? तो वो हथौड़ी लेके तूले तारा, तो कहते, हम कहेन कि भैया का करत हो? तो वो कहते, भैया बहुत गरीब आदमी हन, चोरी करे जाइत है। तो हम कहेन, यार चोरी करब बहुत गलत बात है, चोरी दोबारा जिंदगी में करेउ ना। तो वो अपन मजबूरी उजबूरी बताइस, तो हम कहेन कि ले भैया चाबी ले ले, अब जब ले ले तो कहे जौन जरूरत है, लेकिन चोरी ना कर भाई, तो चोरी होए ना दिहन मालिक। चोरी होए ना दियो है? हाँ। अरे एकदम महामूर्ख, हमने ओका ताला कुंजी खोल के सब पैसा लुटवा दियो हमार, हैं? ऐसा है, तोहरे ऊपर हम विश्वास करके बहुत बुरा, बहुत बुरा काम किया। सबसे गधा आदमी हम हैं। अब तू ले ले हमसे पहले। तोहरे ऐसे गलती होई गई मालिक। तोहरे ऐसे अब ऐसा ना करो मालिक, कबो माफ कर दो मालिक। तोहे छोड़ब ना, तोहे छोड़ब ना। अरे मालिक, अरे तो, अरे तोहरे ऐसे तैसे, तोहे छोड़ब ना, मारी डारे सालो।